परी तोहरे खिया। बहिनी, बस जय दिन टरत बाटे, तय दिन टरत है, आजिन काल लाग बाटे, जय दिन टर जाए तय दिन बस, नहीं तो हमरे पतोहिया के डिलीवरी नकचाने है बहिनी, उहे तो दिन रात टेंशन रहत है। भगवान करे बहिनी, नीक से पार होइ जाए तो ठीक ही बाटे। आजकल जानत हिउ, ई ऑपरेशन वाला सिस्टम जौन चालू होइगा है, आए तुरंत डॉक्टर लोग ऑपरेशन कइ दियत हैं। हमरे सबके जमाना में रहा बहिनी, न कबो ऑपरेशन हुअत रहा, न कुछ हुअत रहा। तौने पहिया 10-10, 12-12 लड़के पैदा हुअत रहे सबके। हाँ बहिनी, तो जस जमाना है तस मनइवो होइ गए है। पहले से हमरे सबके जमाना में देखत रहिउ, सावा कोदो, इहे जोन्हरी बेझरी सब खावा जात रहा। अब जतने नीक नीक मनइवे खाए पावत हैं, उतने नीक नीक रोगो फैला है। हाँ चारू के अम्मा, उ तो बतिया ठीक है। ओहो बहिनी, तोहरे बनवारी के बिहावा भये 10-12 साल होई गवा, अब ना लड़का ना बच्चा। आय, मोट के हाथी घत ही, ना उनके लड़का हुए ना बच्चा हुए, खाली उन्हें भैंस घत पालत बाटिउ, उन्हें बेचे खे पाल के का? का बताई बहिनी तुमसे, हमार बेटउआ है जौन बेटउआ नास कटा, उ का मोटकी का छोड़े नउवे नाई लियत बाटे कि छोड़ दिया। यह जी तो कहत है कि घर के वंश बढ़ावे खातिर हम ही दूसर बियाह कर दी अपने बनवरिया के। अब देखी तो बाटे बहिनी, सोची था खिचड़ी उचड़ी होइगा बाटे, अब लाओ लड़का वड़का देखी, मतलब दुलहिन उलहिन। सोची था यही लगनिया में हम कइ दी बिहाव अपने बेटउआ के। मोटकनो कहिया बच्चा तो दियबे न करिहैं, ऐसे ऐसे हम पुरनिया होई गए, तब अपने नाती पोता खिलावे सुख पइबे। हाँ बहिनी, कइ दियो ना, अबही जांगर है बनवारी के, तब करत खात बाटे, काल के दई जांगर ओराई जाई तो उन्हें बुढ़ौती में केहू सहारा न रह जाई। मनई आपन आगा पीछा सोच के कौनो काम करत है। अच्छा चलित बाटे बनवारी का अम्मा, फिर अइबै। जाई देखी नहीं पतोहिया, जानत हिउ, घरिन घंटा में घोड़ा छोटत है, तो कहूँ पिराए लागे पियट उट। वैसे तो चियारू का अम्मा ठीक है कहत बाटे, बनवरिया कहिया बोलाई और कह दी कि दूसर बियाह करे के तैयारी कर लिए। अब खिचड़ी तो हुइन गा बाटे, अब तो शादी अपने बेटवा का कइन डारब हम। ओ बनवरियो, बनवारी। का हुआ अम्मा, का गोहरावत हियो? का हुआ अम्मा, का हो? हे बेटवा, हे बनवारी बेटवा, हम ई सोचित बाटे कि तहार बियाह दूसर कई दी। ई मोट के भैंस घत होई गई नी, तहार बियाह भये कै साल होइगा? 10-12 साल होइगा। हैं? न लड़का हुए न बच्चा हुए। का अम्मा बौरान बाटियो? एक मेहरारू हम संभारी नाय पाइत बाटे, दूसर बियाह कई के हाँ, तू कचाहिन कई देबो का फिर से? हम नाय कचाहिन करा चाहित बाटे। काहे ना करबो दूसर बियाह? बढ़िया दुलहिन देख के बियाह हम कराइत बाटे तहार। एकरे चक्कर उक्कर में ना रहो, समझो कि नाही? दूसर बियाह हम कराए दीत है। हैं? करे, अतना हमरे धन दौलत बाटे, अतना प्रॉपर्टी बाटे, ई सारा प्रॉपर्टी के सैहारी? हमरे घर के वंश आगे ना बढ़ी, तो ई सारा कुछ हमार बेकार है तो होई जाई। देखो अम्मा, हम ई रोज रोज के कचाहिन ना सही पइबै। घर में ई कचाहिन कलेश होई खाली। जब हमरे मेहरारू ही तो कौनो जरूरी है दूसर बियाह करे कहिया? हम दूसर बियाह ना करब अब। मोटका ना ही, जब वो हमरे घर के वंश नाई दे सकत ही, तब वो घर का ही काम करिहे काम। और हमार जो नईकी पतोहिया आई, वो नईकी पतोहिया हमार घर के वंश बढ़ाई, समझो कि नाही? का अम्मा बौरान हियो? का गारंटी है कि हाँ, मान लियो पातर के दुलहिन तू लइबो हमें खाती, बादी में उहो मोटाई जाए? गारंटी तो है ना कि हाँ, उ ना मोटाई, पातर के पातर रही। ऐसे कैसे मोटा जइहें? उन्हें लिमिट में खवावा जाई। इनके घत नाई कि हाँ, जब मन हुए तवन एकदम ठूसे बैठी रहें। इन्हें जितना खाए का खुला छूट मिल गवा बाटे, उतने हमरे घर के वंश बढ़ावे में यहाँ दिक्कत कई दिहिन। देखो अम्मा, हम ना दूसर बियाह करबै, हम अक्का ठो झेलित बाटे, उहे बहुत है हमरे लिए। हम बेटवा बात कई लिहन बाटे, तोहरे मौसी के गाँव में ही एक ठो लड़की ही, वही लड़की से नी बियाह कराई देब, समझो कि नाही? हम दूसर बियाह वाह ना करबै, समझियो कि नाही? दुई दू मेहरारू के चक्कर में हमें फंसक नाई है कि फंसेक बाटे। नास कटाऊ नहीं कई, हमार मन कहत है नात खिलावे कई, हाँ? हैं? हमार बुढ़ौती में यह इच्छा ना पूरा होई, हमार नाई मन कहत है कि नाती पोता अपन हम खिलाई, काहे नहीं? हैं? कहिया हमें नाती पोता खिलावे कहिया सौभाग्य प्राप्त होई? जब अम्मा तू हरदम ओका हरदम कामे काम अधे रहत बाटियो, हैं? ई काम कैला, ऊ काम कैला, बावन काम जब अधे रहबो तो कहाँ से नी सौभाग्य तुम्हें प्राप्त होई नाती पूता के? कहाँ से प्राप्त होई? जब ओका काम करे से छुट्टी मिली तब तो। हम सुबेरे ड्यूटी जाई, ड्यूटी से आई, फिर संझक देखी काम, सुबेरे काम, कहाँ से लड़का होई जाई? ऐसे कैसे लड़का बच्चा होई जाई? हमार मेहरारू जवन ही उहे रही, चाहे मोट ही चाहे पातर ही, हमें दूसर शादी नाई करे के तो नाई करे के है। देख लियो बेटवा, हम कुछ नाई जानित है, बियाह तुम्हें करे के परी तो करे के परी, समझो कि नाही? ई हम दुनियादारी नाई जानित है कि दुनियादारी जानी। तोहार मन जौन कहत है तौन तू महतारी करो, लेकिन हम अपने मन के करब, हम दूसर बियाह ना करब तो ना करब, बस। बताओ ले हाल, जिंदगी भर उनके लड़का ना होई है, उनके चर्बी चढ़ गए बाटे, खाली मोटाई है मोटाई, तो ये नास कटाऊ दूसर बियाह करबे ना करिहैं। इतना धन दौलत, 50 बीघा हमरे खेत, हाँ, घर दुआर इतना अग्गक मग्गा बना बाटे, वो बियाहवे ना करिहैं। सासू अम्मा, हे सासू अम्मा। बोलो, तहार का कमी होइगा? का सासू अम्मा, सासू अम्मा लगाए हो? हे सासू अम्मा, हम का सुनित बाटे? अब गए है घर में का कहत रहे, तू हियाँ का कहत रही उनसे? जवन सुनत रही ना, तवन सही सुनी बाटे। हैं? का कहे चाही, का ना करे चाही, हमें सब पता बाटे। जवन सुनी तो नीक सुनी है। का सासू अम्मा, हमरे उनके बियाह करावे जात बाटी दूसर? हे सासू अम्मा, तुमसे रिक्वेस्ट करित बाटे, 1-2 साल और रुक जाओ महतारी हमार। का पता 1-2 साल खराब होइ गए। हमरो मन कहत बाटे कि हाँ, अपन पोता पोती खेलाई, गाँव गढ़ी में लइ जाई घुमाई। देखी थे तुमसे पाछे पाछे आए हैं तउन कुल के, पचई पचई छठई छठई स्कूल में पढ़े लागे। आए, बड़ा बड़ा लड़का होइ गए हैं कुल के, अबही तू मुसरिया नाई बियानियो। तो एमन हमार कौन गलती बाटे सासू अम्मा, ऐसे काहे बोलत बाटिउ तू? एमन हमार कौनो गलती नाई है। अब एमन तहार कौनो गलती नाई है, यही से तो हम सोचित बाटे दूसर बियाह बनवारी का करवाई दी, भला ये घर के वंश तो आई जाए ये घर में, नहीं इतना धन दौलत कौने काम के रह जाई, कौने काम के रह जाई इतना प्रॉपर्टी? हमार पूरा उमर बीत गई धन दौलत संभारत संभारत। इतना बड़ा हमार घर दुआर, इतना खेत बारी बाटे, हमरे टाली ट्रैक्टर बाटे, इतना बड़ा प्रॉपर्टी है हमरे, ई के सहिहारी जब हमरे घर के वंश ही न रही तब? हे सासू अम्मा, जब तहार दूसरे मन बाटे पतुआ लावे कहिया, तब एमन हमार कौन काम बाटे ये घर में? जब तू ये घर के वंश नाई दे सकत हो, तो ये घर में तहार काम है बनाओ, खवाओ, माजो, धो, कपड़ा लत्ता छाटो, गोरू बछरू देखो, खेत खरियान के काम देखो, और का करबो? ये तहार काम है। नइकी पतोहिया हमार आई, तो एक आठू लड़का वड़का होइ जाई, तो ऐसे तहारो जिंदगी कट जाई, वहू जिंदगी कट जाई। तुम्हें छोड़ी तो है ना कि तुम्हें छोड़ी तो बाटे। तब ठीक है सासू अम्मा, अपने मन के करो और का। का करब मटकना तब? अपने मन का ना करब। जिंदगी भर तहार हम आशा देखब, हैं? रहे खोए रहे ना, चली जाओ घर द्वार छोड़ के, कौनो जरूरत नाई बाटे। हैं, नाई तो। अब तो बियाह होबे करी, नइकी पतुआ आइबे करी। मोटका के आसरा थोड़ी ना रहबे कि जिंदगी भर चली मोटका के आसरा रही। एक हफ्ता बाद। केतना सुंदर हमार पतुआ ही, केतना नीक लागत ही। मोटकनो देखो, मोट हाथी घट रही। आय, हमरे बनवारी उनके आगे बच्चा लागत रहे, बच्चा। ई जोड़ी केतना गजब बाटे। हाँ, बनवारी का अम्मा, दुलहिन तो बड़ा गजब लइके आयु बाटे। बड़की जीजी केतना नीक रही। ए बूढ़ा इनके गोरहर की चमड़िया पहिया जात बाटी। अक्को काम बूत ना करी तब पता चली। गावो हो दुलहिन गावो, ई हम अपने पतोहिया के परछन कैली। परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे। परछन चली है सासू सुहागिन, परछन चली है सासू सुहागिन, परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे। ए सैया, ई का करे बाटे सैया, ई का करे है? हम बियाह नाई करेन है मलकिन, जबरदस्ती अम्मा बियाह कराइन बाटे। हे सैया, हमरे में कौन कमी रहा जौन इनसे शादी कर लियो बाटे? कौन कमी रहा हमरे मैया? हे मोटी औरत, हमरे सामने ना नौटंकी करे कौनो जरूरत नाई बाटे कि चलो तू हमरे सामने नौटंकी करो। अम्मा, हमरे साथे अच्छा नाई किहू बाटे, बहुत गलत काम किहू है। जौन तू आज खुश हिउ ना, हम आज बहुत दुखी बाटेन। तू तो पतुआ पाई गई, लेकिन हमार जीवन नरक बनाई दिहू, नरक। हे सासू अम्मा, हम तो सोचत रहन कि तू मजाक करत बाटी, लेकिन सही में ही हमरे आदमी के दूसर बियाह कराई दिए सासू अम्मा। हमें ये उम्मीद नाई रहा कि तू हमरे आदमी के दूसर बियाह कराई देबो। मोटका नहीं का ई, तब दूसर बियाह न कराई दी तो का करी? हैं? तुम्हें कौनो दुख तकलीफ मिली का? हैं? कौनो दुख तकलीफ ना होई तुहें, जैसे ये रही है वैसे तू रहबो, ठीक है? लेकिन अम्मा, तू बियाह कराई बाटे ना, तो हम इनके साथे ना रहबै, हम अपने मोटकिन के साथे ही रहबै। ए जी, अब का रहबो? अब तो बियाह कर लियो बाटे, तब अब का हमार तहार रह गया? अब तो नवा नवा सब कुछ पाई गयो बाटे ना। हे मलकिन, हमरे ऊपर विश्वास करो, सिर्फ हम तुमसे प्यार करी थे, सिर्फ हम तुमसे बियाह करे बाटे ना, और केहू कब नाई जानी तो बाटे। ई बियाह हमार जबरइयन भा है, जबरइयन। हे बहनी, हम तोहरे आगे हाथ जोड़ी तो बाटे, चली जाओ, हमार सुहाग ना छीनो, ना छीनो बहनी तो। हे, ज्यादा बोलेगी ना तो तेरा मुंह तोड़ दूंगी, बता दे रही हूँ तेरे को। अभी मैं कुछ नहीं बोल रही हूँ तो इसका मतलब ये नहीं कि तू ज्यादा पटर पटर करेगी, समझ में आया तेरे को? जाओ बेटवा, जाओ, तू भीतर जाओ, जाओ। अच्छा नाई कियो सासू अम्मा, हमरे साथे बहुत गलत कइ दियो तू, अच्छा नाई कियो है। तोहे कौनो तकलीफ बाटे? जैसे पहले रही वैसे अबे रहियो, कौनो तकलीफ तो है नाई तोहे कि कौनो तकलीफ होई? नाई तू खाए ना पाइबो, पहिरे ना पाइबो, का ना पाइबो तू? झूठा हमरे सामने ही नखरा ना देखाओ। कै बारी से हम इंतजार करबै, कै बारी से इंतजार करी ते, हैं? 12-15 साल होइगा तोहरे लड़के नाई हुआ थे, तो अपने बेटवा के हम दूसर शादी ना करबै का? हे भगवान, आज हम्मे ललना दिया होते तो काहे ई दिन देखे के परत भगवान? कितना मुसीबत हमरे ऊपर आइगा, अब हम का करी? हमरे सुहाग के बंटवारा होइगे बच्चा ना होए के कारण। अगर आज बच्चा हुआ तो हमरे तो ई दिन ना देखे के परत। हे भगवान, हमार सासू अम्मा दूसर बियाह कइ दीन, एमन हमार कौन गलती बाटे? अब हमरे लड़का नाई होते तो एमन हमार कौन गलती है भगवान? अपने मन से हम लड़का गढ़ के नाई तो लेब ना अपने पेटे में। अब बेटा तू ही रहबो। अरे अम्मा, एका हियाँ कैसे बैठाई दी हुए? ई तो हमरे मोटकी के कमरा हुए। हाँ, हियाँ कैसे इन्हें लेके आई बाटे? हमरे मोटकी का अधिकार केहू नाहीं छीन सकत बाटे कि हाँ केहू छीन लिया। बेटवा, यहीं रहे के तोहे, हमें पोता चाही तो चाही, हमें 4 महीना के अंदर खुशखबरी सुने के तो सुने के बस। मत जौन पगलाए गई थी ना, एक पतवा होते हुए भी दूसर पतवा लाई के बैठाई दी है। अरे हमार सोना बाबू, काहे इतना रिसियात बाटे रजऊ? ऐसी आओ, इतना फुलझड़ी घत मेहरारू तोहरे साथ खड़ी ही, बैठी ही, तो वका नाय तू हुआँ जात हो सोना बाबू कराए। सैया, ए सैया, खोलो पल्लवा, काहे नाय पल्लवा खोलत बाटे हो? का रे सौतिनिया, तोका बर्दाश्त नाय भा बाटे? आई गयू, इतना अकिल नाय बाटे तोहरे? सुबह भई नाय, तैसे आए के दरवाजा पीटे लागिन। ई नाय पता है कि हाँ, रात भर हमरे सब जने सुहाग रात मनाए हैं, तो सारी रात थकान रहा, सुबह नींद आवा है। अगर अब दोबारा आई ना, दोबारा डिस्टर्ब करने, तो ये तेरा बाल है जो सर में एक भी नहीं बचेंगे। कि तो अपना अकल ठिकाने लगा ले, लगा, समझी? आ जाती है मुंह उठा के जब देखो तब। इसको इतना अकल नहीं है कि हाँ, जब रूम में दो हो तो डिस्टर्ब नहीं करना चाहिए। अगर तोका इतना शौक रहा पति के साथ रहे का, तो अपने सास कहिया एक ठो लड़का दे देती, तो हमें कौनो जरूरत नहीं रहा आवे कहिया। समझ में आवा तोका कि नहीं समझ में आवा? सुबह सुबह ही दिमाग खराब करके रख दिहिन, सारा मूड खराब हो गवा। अबहीं तक के कहत रहे कि हम बिहावे न करब, बिहावे न करब। अब दूसर बियाह कइके केतना मस्त से सोवत बाटे। अरे, एक औरत ही एक औरत के तकलीफ जान सकत ही कि हाँ, अगर दूसर औरत के शादी होइ जात है अपने मर्दे के साथे तो कितना तकलीफ होत बाटे। हमें कितना तकलीफ होत है, हम का करी? ए जी, एक बार सुन तो लियो आई के। का करत बाटे, हमार बतिया नाई सुनत हो? का रे मोटकी, तोका समझ में नाई आवत बाटे, हैं? सोझे द्वारी पे आके खड़ी ही, इतना अकिल नाई है तोहरे? अभी तू जाना चाहती कि हमरे दोनों जन के बीच में का होत है, कैसन होत है, कैसन नाई होत है, ई कुल तू सुने आई है, हैं? देखत हियो कि हाथे में एक्को चूड़ी नाई बाटे, हैं? सारा लिपस्टिक सब कुछ खतम होई गवा, हैं? अतना अकिल नाई है कि हाँ, अब दोबारा ना आई ऐसी। नाई, ऐसन हमार बनवारी नाई कह सकत बाटे। हमें पूरा विश्वास बाटे कि ऐसन हमार बनवारी नाई कह सकत बाटे हमरे साथे। तोरे साथे सुहाग रात कबो ना मनइहे, कबो ना मनइहे वे। अगर मोटकी तोका विश्वास नाई है ना, तो चली जा हियाँ से, कौनो जरूरत तो नाई है ऐसी खड़ी होए का। समझ में आवा तोका कि नाही? मोटकियो नहीं काए। नानी नहीं काए, अबहीं तो पिसान लेके बैठी बाटियो, एक रोटी छोड़े तावा में यहाँ, हैं? अब बैठी ही, अब कुल कमवा के करी? अभी भैंसी का चारा बालक बाटे, ऊपर से नी माजे धोवे कुल परा है, हैं? अभी सूखा रोटी बनाई धई देबो, साग सब्जी कहिया बनी? जाई थे माजी थे सासू अम्मा। हाली हाली हाथ बढ़ाओ, समझियो, फटाफट रोटी बनाई धई के और सब्जी बनाई दियो, और फटाक से नी जाओ, सारा बर्तन माज के धरो, समझियो? सासू अम्मा, हम माजी तब उहे का करत बाटी, उन्हें ना माजे के चाहिए, उन्हों का तो माजे के चाहिए। जवन तू 12 साल नाई कर पाई बाटे, उहे काम उहे करी है, समझियो? ये घर में तुहे काम करे के है, और वह आई बाटे ये घर के वंश बढ़ावे खातिर, तो वह आई ये घर के वंश बढ़ावे खातिर, तो वंश ही बढ़ाई है। ऊ हमार पतवा तुहे ई नाई कि चलो तू महारानी बन के बैठा हुआ, तुहे माजे खवावे, कुल काम करे। अक्का काम ना करी पतवा हमार, समझ में आवा तोहरे कि नाही? फटाफट बढ़िया से पीढ़ा बेलना से नी रोटी पातर पातर नरम नरम फूली फूली रोटी बनाई धई दिए चाहत रहा, तब आई ही मोट रोटी बनावत बाटी गबदा। मोट रोटी सेराई जाई तो नीक लागी, मोट रोटी गरमे गरम नीक लागत है। फटाक से नी खाना बनाई लेके आओ, सब्जी रोटी, हमरे भूख लाग बाटे। जानत है कि 8 बजे हम खाना खा लीत है, हैं? तो आज ये खाना नहीं बनावत है, अभी बैठी ही पता नहीं का करत ही, का करत रहिस रे अभी तक का? अब वो पतोहिया खाती हमरे मैगी बनाई दियो, सुबेरे वो पतवा हमार मैगी खाती नाश्ता में यहाँ, समझ में आवा? का रे, बोलत काहे नाइस कि दुई चार मुका दिए पड़ी तोका, दुई सोटा दिए ना, अब अकिलिया ठिकाने आई जाई। ठीक है सासू अम्मा, ठीक है। जौन तहार काम है, अब इहे कुल करबो, अब उ काम अक्को ना करबो, समझियो? जौन काम है तौने करे पाइबो। हे भगवान, इतना बड़ा मुसीबत हमरे ऊपर डाल दिहो। बिटिया का हमेशा ताना काहे मिलत बाटे, हमेशा ताना। पैदा भयन तब अगर हमार अम्मा हमार मुड़ी दाब के मार देती, नेटैया चाप देती तो ठीक रहा। बियाह हुआ था तो दहेजे खाती ताना, ससुराल में और लड़का ना हुए तो ओका खाती ताना, सास ससुर के सेवा ना करो तो ओका खाती ताना। मतलब बेटी जन्म कोनो जन्म नहीं होत है। एकदम से नी हमार तो जीवन नरक बन के रहि गवा। अबे तक के सोचत रहन, चलो औलाद के सुख नहीं मिला तो हमार पति तो हमसे प्यार करत है, पति पत्नी दोनों जने जीवन काट लेबे, लेकिन अब तो हमार जीवन नरक से भी बदतर होइगा। अगर बहिनी जेकरे जीवन में यहाँ सौतन आ जाए, ओकर जीवन जीवन नहीं रह जात है। अबे तक के हमार पति कहत रहे, "हम सिर्फ तुमसे प्यार करी थे, तुमसे।" और हमार बनवारी जब से शादी भा तब से हमसे बात भी नहीं करत है। वही गोरहर की कलाई के हरदम मल्ला रहत बाटे, हमें कितना तकलीफ होत है। हम तो सारा दिन काम करी थे, काम करी थे। शादी से पहले सूट पहिरत रहन, साड़ी वाड़ी पहिरे में कितना दिक्कत होत है। ए जी, इधर ही हमार बतिया सुनो तो। ई कैसन जी जा बोलत बाटियो, हाँ? ई जी ऊ हमें न बोला करो, बता दी थे। कैसन बात करत हो जी? हस्बैंड हमार हो, तो जी आपका ना बोली तो केका जी बोले जाबे, हाँ? केका जी बोले जाबे, बताओ तू ही। तब का बोली? हे टे रे बोली, हाँ? इहो कुछ बोलो तो अच्छा ना लागी आपका ना। देखो फजीला, तो जबान निकालो ना, बताए दीत है। जितना औकात है उतना औकात में रहो, सही से बोलो, सही से पेश आओ हमरे सामने। फजीला बोले का कोनो जरूरत नहीं है। हमरे साड़ी का प्लेट ना ठिकात बाटे, चलो नीचे से नहीं हमार प्लेट बनाओ, समझो? प्लेट जैसे हम बनाई, हम साड़ी पहिराइत बाटे, हाँ? हम साड़ी पहनावे के कोर्स तो करे ना हन कि चली हम तुम्हें साड़ी पहिराई दी। तो तू साड़ी पहनावे के कोर्स नहीं करे हो ना, तो ठीक बाटे, हम जाइत बाटे ही लागे जींस टॉप पहिन लेबै। जींस टी शर्ट हमरे खिया नाय चलत बाटे, हमार बेइज्जती करैबू का? हाँ, तो तोहरे खिया नाय चलत बाटे, तो चलो साड़ी के प्लेट बनाओ। हम थोड़ी ना मना करी थे कि हाँ, हम साड़ी ना पहिरबै, हम तो साड़ी पहिनबे करबै। सही से बनाओ यार प्लेट, काहे नहीं बनावत बाटे सही से? लियो जी, चहवा पी लियो। का रे सौतिनिया, हमेशा गलत टाइम पे यहाँ तै आइ जात बाटिस, हैं? तोरे इतना अकिल नाय है कि आवे से पहिले खोखा दिहारा जात बाटे, नहीं पूछा जात है कि हम अंदर आइ सकी थे? हे, हे, हमरे मेहरारू कहिया ना उल्टा पुल्टा तो बोलेउ ना, नहीं तो हमार मुँह फूट जाई, जुरते बता दीत है। ए जी, आप तो बीच में बोलो ना। एका मोटकी कहिया हम सुधार दियब हम। ई बिना टाइम, सही टाइम पर नाय आवत ही, हमेशा गलत टाइम पर ही आ जात ही। तू जात बाटियो कि नाय यहाँ से जात बाटियो? दुइ चार झापड़ लेबे हो का? हले एका ठूस लियो, हैं? कहाँ जात बाटियो? हमें तो कहत बाटे ठूस लियो, तू कहाँ जात हो? शादी कराए का आएन, समझो, भगाए के नाय आएन बाटे कि हमार अधिकार नाय बाटे। और जरा तमीज से बात करा करो। ई शादी जबरदस्ती भा है, हमरे मन से ई शादी नाई भा, एका शादी का हम नाई मानित है। शादी तो शादी होत है, चाहे जबरदस्ती हुए और चाहे प्यार से हुए, चाहे जबरन हुए, चाहे जैसे हुए, समझो? हम शादी कइके आएन है, तहार फर्ज बनत है कि हमें मानो जानो जौन पत्नी के अधिकार होत है, वो हमें मिले के चाही, समझो? ना तुहैं मानब जानब, ना पत्नी के अधिकार दियब, समझ में आवा? अगर हमरे मन से शादी हुअत, तो जौन एक पत्नी के हक हुअत है, वो सब कुछ मिलत है। तब ठीक है, जाए के ना सासू अम्मा से कहबे, तो दुम दबावत हमरे लगे भाग के अइबो, तहार कहूँ ठिकाना ना लागी कि कहूँ ठिकाना लाग जाए। हम अपने पत्नी से निक एतना प्यार करीत बाटे, इतना प्यार करीत है, इतना प्यार करीत है ना कि वो हम बताए ना सकित बाटे शब्दों में। अच्छा, वह तहार पत्नी हुए, उन्हें बहुत प्यार करत बाटे, और हम का हुई, हैं? हम का हुई बताओ तो? बड़े आयो है। बड़ा ना छोट, हम ना जानित है कुछु, हम सिर्फ प्यार करीत है अपने पत्नी से नी। अगर आप कहिया घर के वारिस चाही, तो हमरे साथे रहै के परी, रहै के परी। और जौन जौन हम कहबे, तौन करे के परी। ये घर के वंश बढ़ावे खातिर ना हमार तहार प्यार बहुत जरूरी है। ना हम्मा ये घर के वंश चाही, और ना हम तुमसे प्यार कर पाइब। हम सिर्फ अपने मोटकी से प्यार करी थे, तो अपने मोटकिन से ही प्यार करब। ई नास कटा, एका सोचित है कि हमरे कब्जा में आवे कैसो ना कैसो, लेकिन नाही, हमरे कब्जा में कबो ना आई कि कबो में आई जाए। और बूढ़ा सुबह उठ के पूछिए, "का भा दुलहिन, कैसन खुशखबरी बाटे, कहिया हमें पोता देबू?" अरे जब तहार लड़कवा हमरे लगा सोइबे न करी, कहाँ से पोता आई जाई, ऊपर से आसमान से गिर जाई का? जरे जाए, हैया परे जाए, आग लागे जाए ओकरे बुढ़िया टुढ़िया के पोती पोता में, और हमारो जिंदगी लागत है नरक होइ जाई। ई मोटकी आइ जात ही, हमरे हस्बैंड के सामने सुस्की पुस्की चुआवे लागत ही आंसू टेसुआ। हैं? यही से नी हमार पति पिघल जात है। हमरे किनारे वही और ना आवत बाटे कि और आवे। हे दुलहिन हे, कुछ खुशखबरी मिला कि नाय मिला? का कहा थी, खुशखबरिया कहिया दियबो? हे बूढ़ा हे, हाँ, होई गा है लड़का, खेलैबो? जब होई संझा सुबेरे, संझा सुबेरे चिल्लाते रहत ही, कहिया होई, कहिया होई। ए, अपने औकात में, अपने हद में रह के बात करो, समझियो कि नाही? तुम्हें पता है ना, हमार तहार का डील भा है, कितने पर भा है, कितने पर नाई। ए बूढ़ा, तुहू कान खोल के सुन लियो, समझियो? हमार तहार जितने पर बात भा है, जब हम तुम्हें घर के वंश दियब, तब तू हमें उतना पैसा दियो, और फदिल्ला बोले के जरूरत नाई है। जवन हम कहेन है बतिया, ऊ बात अपने गांठी बांधे रही गांठी, समझियो? हम तो अपने गांठी बांधेन हन, लेकिन एक बात और, तुहू अपन औकात न भूले बूढ़ा, कि अपन औकात भूल जाओ। समझ में आवा तोहरे? हे बूढ़ा, हमें ना, हमें सब पता है के के कितना औकात है। और रही बात, हम अपने औकात में ही रहित है, औकात से बाहर नहीं जाइत है कि हाँ औकात से बाहर जाई। हाँ तो हमरे घर के वंश दई के और तू एक दुई तीन हो जाई। समझ में आवा तोहरे कि नाही? हे बूढ़ा हे, कहाँ से नी हम घर के वारिस दे दी तुहैं, हैं? जब होत है तब वारिस वारिस लगाए बाटियो। तहार लड़का जब हमरे किनारे अइबे न करी, हमरे साथे सोइबे न करी, तो कहाँ से नी घर के वारिस होई? कैसे घर के वारिस होई, बताओ हमें? ई हमार काम नाई है। लड़कन कहिया मर्दे का कैसे राखे के चाही, कैसे पटावे के चाही, कैसे का करे के चाही, उ तू औरत ही अच्छी तरीका से जानत होबो। अब हमें घर के वंश चाही तो चाही बस। बूढ़ा हे, कहाँ जात बाटी? जब तहार लड़कवे नाई हमरे कब्जा में आवत बाटे, तो कहाँ से नी हम लड़का होवाई दी? रस्सी से बांध ली, ओका हरदम जकड़े रही, बुढ़ंचा नहीं काए। हे मालकिन हे, हियाँ आओ तो। का हुए? का करे हमें बुलावत हो? अब हमार कौन अधिकार रह गया तोहरे पहिया? अब अपने आँखी देख लियन सब कुछ जब। हे मालकिन, ऐसन कौनो बात नाई बाटे। जवन तू अपने आँखी देखी है ना, हम ओके पल्लू नाई बनावत रहेन। उ तो कहे ला कि हम जाइत बाटे जींस टॉप पहिरे, यही से नी हम कहेन कि जींस टॉप पहिरे से अच्छा ला हम ओके पलेटवे तनी समकियाई दी। बस एको शब्द बोले ना, बताई दीत बाटे। अब एको शब्द ना बोले, बहुत होई गए तहार वाली। हे मालकिन, अम्मा के जिद बाटे, वो कहत बाटी लड़का होवावे कहिया, तो बताओ हम का करी? होई जाए दियो लड़का, आए? लेकिन तू हमार पत्नी ही हो, हमार ही तो हमरे रहबो, और हमार प्यार केहू नाई पाई सकत है। ए जी, आप ना चाहते ना तो कुछ ना हुअत। सासू अम्मा चाहे जितना चाहे लेती ना, कुछ ना हुअत। लेकिन आपो के मन रहा ना, आपो के मन है, ऐसे नहीं तो ई सब कुछ भा बाटे, नहीं कुल कुछ ना होत। दिन रात उन्हीं के साथे परा रहत बाटे, दिन रात बिस्तर मइहाँ, दिन रात हमरे आँखी के सामने पल्लू बनावत हो, साड़ी पहिरावत बाटे, ऊपर से कहत हो जवन देखी हुआ तवन झूठ ही बाटे। बताओ, अपने आँखी देखा, हम कैसे कही कि झूठ बाटे सब कुछ? अरे यार, तू काहे नाई हमरे बतिया का विश्वास करत बाटिउ? हम केका लेके सोइत है, का करित है, का नाई करित है, ई सब अम्मा के कारण करे के परत है, नाई तो हम ऐसन नाई हन। ए जी, एक पत्नी का कबो बर्दाश्त न होई कि ओके पति दूसरे जगह मुंह मारे, हम कबो नहीं बर्दाश्त कर सकित बाटे। लेकिन तू तो हमरे सामने ही ऐसे सब कुछ करत बाटे। बताओ, हम कैसे सही, कैसे सही, कैसे सही? अच्छा बताओ मलकिन, तो इमन हमार कौन गलती बाटे? सब कुछ अम्मा के किया करता बाटे, हमार कौनो गलती नाई है। हम ओकरे लगे सोवतो नाई बाटेन, उ सोफा पे सोवत ही, उ बेड पर सोवत ही, हम सोफा पे सोइत बाटे, कहियो कहियो नीचे पड़ा रहित है। अब कमरे के अंदर रहित है, तड़प तड़प के तोहरे बिना नींदो नाई आवत बाटे। हे सैया जी, हे हमार करेजा, हमार रजऊ, जवन आप करत बाटे ना, अगर इहे काम हम करित ना, सासू अम्मा, देवर जी, आप सब जने मिलके ना हमें घर से बहरे निकाल देते हो, हमें 1 मिनट ऐसी ना रह देते हो कि 1 मिनट रह देते हो। एक बात बताओ मलकिन, हमार तहार शादी भये 12-15 साल होई गवा, आज तक के आँख उठाए के हम नाय ताकेन कौनो मेहरारू कहिया कि हाँ, आँख उठाए के ताकेन होई। दिन रात, दिन रात सिर्फ हम तुमसे प्यार किहन, तुमसे, तुहैं चाहेन, सब कुछ तुही हो हमार, और हम कुछ नाई चाहेन। तुहैं विश्वास बाटे, हैं? आज तक के हम कुछ नाई किहन, तो अब करबे गुंडागर्दी? उहे तो हमें तकलीफ होत बाटे कि आज तक के सिर्फ हमसे प्यार कियो, कौनो औरत के ऊपर निगाह उठाए के नाई ताके, लेकिन आज सासू अम्मा कह दीन एक जबानी मइहाँ, एक जबानी मइहाँ तू गए दूसर शादी कइ लिहो। ए करेजा, अबे हम तहारे होई, दूसरे के ना होई, जौन अधिकार तहार है, उहे अधिकार तहार रही। कैसे मानी हम कि तू हमार हो? दिन रात तो रहत बाटे सौतनिया के साथ। बस खाली कहत बाटे कि हम तहार होई, तहार होई। जब हम अपने आँखें सब कुछ देखित बाटे तो कैसे हम मान ली? अगर दूसर केहू कहत ना कि बनवारी ऐसन बाटे तो ओके हम कच्ची खुनवा पी जाइत, लेकिन अपने अँखिया देखी थे, कैसे विश्वासवा करी हम, कैसे करी? ए यार, तू काहे नहीं मानत बाटिउ? कैसे हम तुम्हें समझाई कि ओके हम पल्लू बनावत रहेन यार, हमार मजबूरी रहा, ई से नहीं हम ओके पल्लू बनावत रहेन, नहीं तो हम जानबूझ के थोड़ी ना ओके पल्लू बनावत रहेन यार। हमार बतिया काहे नहीं तू समझत बाटिउ? का हमार ना उम्मीद, हमार ना अरमान है? हम ना चाहित कि हमरो गोद भरे, हमार सूनी गोद भर जाए, हमरे आंगन में यहाँ किलकारी गूंजे बच्चन के। लेकिन जब भगवाने नाई देत बाटे तो का करी हम, का करी हम? हमार कौन गलती है? देखो मलकिन, आज तक के तो हम तुम्हें कुछ कहबो नाई किहन ना, जौन कहत ही तौन अम्मे कहत ही, हम तो कहे नाई जाइत अपने जबानी से नी कि हाँ, अपने जबानी से हम कहे जाई। अगर एक पति अपने पत्नी के साथ दिए ना तो दुनिया से लड़ जात ही पत्नी, लेकिन पति साथ ना दिए ना तो औरत हार जात ही। हम तो कहते रहन कि अम्मा, हमें नाई वंश वंश चाहिए, हम दूसर शादी नाई करा चाहित बाटे, लेकिन जब अम्मा नाई मानिन तो का करी हम? हाँ, अम्मा नाई मानिन, अम्मा जात बाटी ओका लेके सोवे ना, दिन रात कमरा में घुसरा रहत बाटे, कहत बाटे कि हमार मने नाई कहत बाटे, हम सदिये नाई करे ना। देखो यार, कहित है ना कि हम सोफा पर लेटी थे, उ बेड पर लेटत ही, उ जबरन कुंडा नाई खोले दियत ही, हम ओकरे साथे कुछ नाई करित बाटे। अब नाई मानत ही, नाई मानत ही, तब का करी अब हम? तू हमार ही, हमरे हमेशा रहबो, केहू और के नाई होई सकत बाटिउ, ऐसन कबो ना होई, सिर्फ तू हमार ही, हमार बस, और हम कुछ नाई जानित है। अरे यार, तू काहे नाई बतिया समझत हो? जैसे जैसे चलत है, तू खाली बस वैसे वैसे चले दियो। आए, और तू हमार ही, हमरे ही रहबो। कैसे हम देख सकित बाटे? इहे देखी ना अपने आँखी के सामने, इहे का तो चले दी कि हाँ, घर पर दिन भर ओकरे साथे वल्ला बैठा रहो, दिन भर ओसे बोलो बतवाओ, दिन भर ओका चुम्मा चाटी करो, हमसे बात तक के तुहे करे फुर्सत नाई मिलत है। ये सोचत है ये कुल हम देखा करी? ठीक है यार, तू हमार बात न मनबो तब का करी, हम ही चला जाई ऐसी से डोल का। हे भगवान, अगर आज हमार गोद भरे होते प्रभु, तो ई दिन ना देखे परत, ई दिन ना देखे परत भगवान। हे मोटकनो, हे, हे, ई भगवान का याद करत ही ना, ई भगवान का याद करे से ना बच्चा पैदा ना हो जाई कि बच्चा पैदा हो जाई, ओकरा खातिर करम करे परत है, करम मोटका। तू का सोचत ही, माई बने के सपना देखबो ई तो माई बन जाबो? माई तू कबो नाई बन सकत ही, बाझिन ही बाझिन, बंजर जमीन पर कबो ना फसल नाई उगत है, ठीक है? हम सिर्फ ये घर के वंश दे सकित है हम। और चुपाई मार के जाओ, हमें खातिर खाना लेके आओ, खाना, हमरे भूख लाग है। और ना ई जौन सड़ा हुआ थोबड़ा तू बनाए के आ जाती हो हमरे सामने, ई आपन सड़ा हुआ थोबड़ा ना हमरे सामने ही लेके आवा ना करो, काहे कि ई सड़ा हुआ थोबड़े से ना हमरे बड़ा गुस्सा लागत है, बहुते अधिक गुस्सा लाग जात बाटे। मोटकी भैंसिया, तोका हम एक चक्कर नहीं हजार चक्कर बोलेन बाटे कि मगरमच्छ का आंसू ई हमरे सामने न लावा कर, कि सामने लावा कर। हे मोटका हे, बाझिन ही ना तो जिंदगी भर बाझिन रहबो। महतारी बने के ई सपना तहार कबो न पूरा होई कि हाँ कबो पूरा होइ जाए। और रही बात ये घर के, असली वारिस तो हमहीं देबै, चाहे जवन होइ जाए। बनवारी कहिया ऐसन अपने कब्जा में करबै, ऐसन अपने कब्जा में करबै ना मोटका, कि जिंदगी भर ऐसे टेसुआ बहावत तहार बीत जाई। और आपन सड़ा हुआ थोबड़ा लेके ना ऐसे से भाग जा, हमरे सामने 1 मिनट रुक ना, बताए दीत है तोका हम। हे बहिनी, हम तोहरे आगे हाथ जोड़ित बाटे, गोड़े गिरित बाटे, हमार बसा बसावा घर न उजाड़ो, चली जाओ ऐसी से नी, चली जाओ। तू ही आई है तब से हमार जीवन नरक बन के रहि गा है, नरक। का बात करत हियो? कैसन बात तू करत बाटियो? हम तोहरे जिंदगी में यहाँ आयन बाटे जाए खरती? जाए खरती ना आयन बाटे। तोहरे सासू अम्मा कहिया और यही घर के वंश दिया है वंश, समझियो कि नाही? ई वंश दिए वाला काम तो तुमसे भवा नहीं है, तो ई घर से तू जाओ, हम न जाबे। और रही बात, इतना बुरी मार मारब तुहे ना कि तू ऑटोमेटिक घर छोड़ के चली जाबो, यहाँ दोबारा नजर ना आइबो। और दूसर बात ई कि हमरे बनवारी के आसपास जो मड़राई गई ना, जैसे हम दुई जने अंदर रहित है, तैसे तू आ जाती हो कबाब में हड्डी बने। अगर तू हमरे आगे नाक रगड़ो नाक कि दीदी हो चली जाओ, नहीं बहिनी हो चली जाओ, तो हम तोरे बाती में आवे वाली नहीं हन। हम सिर्फ प्यार करी थे बनवारी से, बनवारिन से ही प्यार करबे। ऐसे तू देखा करबो, जला करबो, जे जितने जलत है ना ओका उतने जलावे चाहिए। जात बाटी ऐसे से नहीं कि नाही, दो तीन थप्पड़ जमाए दी तब ऐसे से डोलबो, हरामजादो नहीं कहे। हम ई आयन है, वैसे ना आयन है। ई बुढ़िया हमें 10 लाख, 10 लाख पर लेके आई ही। अगर ये घर में अगर हम वारिस ना देबे तो हमें 10 लाख मिली ना, और हमार 10 लाख वाला सपना पूरा ना होई। तो हमें ये घर का सिर्फ वारिस दई के, ओकरे बाद में यहाँ एक दुई तीन होए खे, एक दुई तीन। ई बुढ़िया कम नाई ही। हम ई कबो हुए ना देबै कि हम बुढ़िया का वारिस न दे पाई। अगर वारिस न दे पाई तो ई हमार जौन सपना है 10 लाख रुपया वाला, ई कैसे पूरा होई? कैसे हम 10 लाख रुपया लेके अपन सपना पूरा करब? ना, ई नाई होइ सकत बाटे। मोटका जब हुआ थे तब कहत बाटी, "हमार पति, हमार पति।" ऐसन आपन दिमाग चलाइब, ऐसन आपन दिमाग चलाइब ना कि आज के बाद मोटका भूल जइहें कि पति हुए कह के, के कह हुए, के कह ना हुए। ऐसन नशा का गोली मिलाइब, ऐसन कि जे पतरकू है ई, पतरकू ऑटोमेटिक हमरे बस में होइ जइहें। और जब ई पतरकुआ हमरे बस में होइ जाई, तो हम प्रेग्नेंट होइ जाब। प्रेग्नेंट होए के बाद में यहाँ बुढ़िया का मिल जाई ओकरे घर के वंश, और हमरे हाथे में 10 लाख रुपया आई और हम तुरंत निकल लेबे ऐसी सेनी। अब जाइत बाटे दूध में यहाँ मिलाए के अपने रजऊ के यहाँ पियाए दियाबे। हमार रजऊ अपने आप हमरे लिए हमेशा हमेशा के लिए हमार होइ जइहें। दूधे में यहाँ ऐसन नशा गोली मिलायन है, ऐसन नशा गोली मिलायन है कि दोबारा दोबारा मोटका लगे तो किनारे जाबे न करिहें। बस कहिहें बस, कुछ न बोलिहें आगे। लेकिन नशा का गोली मिलाए तो हन, ऐसन तो नहीं कि हमरे हाथे से कहूँ दूधवा न पिए पतरकुआ। एक काम करी थवा, मोटकी आवत ही और मोटकी के हाथे से नी ई पतरकुआ कुल चीज पी ली, कुल चीज, चाहे जहरवे मोटकी पियाई दी तो ऊ पी ली। तो एक पंथ दुई काज होइ जाई। पतरकू पी लिहे मोटका के हाथे के दूध और पता भी न लागी केहू कहिया, और फिर हमार कामो होइ जाई, सांपो मर जाई, लठियो बच जाई। हे मोटी दीदी, मोटी दीदी, इधर आओ। अब मोटकी आई तो सुसुक सुसुक कर रोते आई, ऐसे करे। अरे मोटी दीदी, कहाँ पे रह गई हो? सुनाई नहीं पड़ रहा है क्या? इतना घड़ी से गोहराई तो सुनाई नहीं पड़ा था। ले जाओ, गरम गरम दूध पियाई दे उन्हें, समझ में आवा कि नहीं? का भा, दूध काहे उन्हें पियावत हो गरम गरम? दूध काहे पियाई थे, तुहे नहीं पता बाटे? हैं? दूध काहे पियावा जात बाटे? हल्दी डाला है, हल्दी वाला दूध पियाई थे बाटे। अमन काजू बादाम पिस्ता है, कमजोर होइ गए बाटे। डॉक्टर कहिन ही कि कमजोरी होइ गई, का नाम है, ताकत के सामान खाए कहिन ही। अब जाबो कि यहीं खड़ी रहबो, ऐसे से डोलबो ना। तो दोस्तों, आज की वीडियो बस यहीं तक, फिर अगले भाग में हम आपको दिखाएंगे आगे की कहानी में क्या हुआ है। तो दोस्तों, आप लोग बताइएगा कि आज का वीडियो कैसा लगा आपको। अच्छा लगा हो वीडियो तो जरूर आप लोग कमेंट में बताइएगा। अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो हमारे चैनल का नाम है सालू उदी कार्टून कॉमेडी चैनल, आप लोग सब्सक्राइब कर लीजिएगा और ज़्यादा से ज़्यादा इस वीडियो को शेयर करिए, लाइक करिए, कमेंट करिए दोस्तों। तो दोस्तों, सौतन पार्ट 1 है, पार्ट 2 हम आपके लिए कल लेके आएंगे। और कौन कौन से भाई बहन को पार्ट 2 देखना है, आप लोग कमेंट के माध्यम से ज़रूर बताइएगा और एक प्यारा प्यारा कमेंट करिएगा दोस्तों। तो मेरे प्यारे प्यारे दोस्तों, ऐसे ही हमारे वीडियो में जुड़े रहे और ढेर सारा प्यार दीजिए। फिर मिलेंगे पार्ट 2 में। तो दोस्तों, आगे की कहानी जानने के लिए आप लोग कमेंट ज़रूर करिएगा। बाय बाय, पार्ट 2 में हम आपसे ज़रूर मिलेंगे।